तो बहिनी, और हाल चाल बता, और सब मेहमान के विदा कइ लिहन, आ तहीं दोनों मिली बची हो। और बताओ, तोरे ससुरारी में का हाल चाल है? का हाल चाल है रे माई, सब ठीक है ठाक है, जवन बीत जाए। अरे बहिनी, मना दबाए बोलत ही, लागत है कौनो बात तो है। अच्छा रुक जा, छोटकी से कहती तो गोझिया वाला आवा, खाए खाए बताए। भाग रे माई, तहूँ है। नहीं रे माई, भौजी से कहती गोझिया वाला ले आवे, दो चार ठो और खाई लियाई। कलियाँ तो खाई नहीं मिला हुआ, परसों यहाँ आ रहे हैं, जब पानी पिए के दिया रही, वह पिया ना है। और एको गोझिया नाई दीनी। लाओ पी ली माई, और का ना है, चली अपने घरे। फोन आया कि घरे आओ, भैंस गोरू अब नाई देख पाइब, दूसरे के सौत के आए रहन। अच्छा बच्ची, दूसरे के सौत के आए रहे तोर बुढ़िया? अरे माई, बुढ़िया पाद काटी वही लायक हुआ, तब काहे कहिया टेंशन नहीं रहत। वही बिस्तर परी वही बुढ़िया, यक्का और हवा नाई तूरत ही माई। जानत नाई कि खटिया खाना चाही। अटू बिटिया से कहे आरन के बहिनी बना खवाई दियो, वही बनावत खवावत हुई। तब अब जाब जरूरी है ना माई। आ तू कब जाबो बच्ची? आज चली जाबो कि बिहान जाबो? नाई रे माई, आजे हम जाए बाटे, हम रुकब नाई। घरे हमारा केहू नाई बाटे। जानत है अब लड़के बच्चे पढ़त है, हम जिम्मेदारी बढ़ी गबा, अब कहूँ रुकुक नाई मिली, हम जाब। अच्छा ठीक बा, दोनों जनी चली जायो, लेकिन खाए पी लियो, आराम कर लियो, बस संझा 4 बजे जायो। ए छोटकी, छोटकी, इनका गोझेवा ले आता। लावत है अम्मा, लावत है। हले अम्मा, ले आइन। दोनों दीदी उदय दी अपना खाई लियो। हम जाइत बा खाना बनाई ली, हाली हाली तुम जनी खाई लिए। तुम जनी कहती हम जाबे, तब जल्दी जल्दी बनाई दे भाई, दलिया चौरा होएगा, रोटियां सब्जियां बाकी है। अच्छा ठीक बा, ठीक बा, जल्दी जल्दी बनाओ। ले रे बच्ची, गोझवा आई, ले दोनों मिली खाई लियो जितना मन कहा है। और कम पड़ा तो और मंगाई दे। ना रे माई, इतना बहुत बाटे, इतना खाई लिया जाते, अब बांध दिए घरे लिहे जावे। काऊ बताई भैया लोग, बड़की दीदी तो हमरे और जिद चटुअल ललचही हैं। हाँ, नहीं तो सोचे रहन कि हम अपने घरे लिहे जाबे, जोनो गोझिया बची, तो यहाँ पहला में कह दी कि अम्मा हम लेके जाबे। अब हम का ले जाब, कितना बचे हुए परसों ये सब उधमा किए हैं, खात हैं, हैं नहीं तो। निहैता हैं, नाई के छोट बहन के बारे में नाई सोचत हैं। हे बड़की दीदी हे, तू का करे ले जाबू? हमें लिहे जाई, हमरे दो तीन ठो लड़के हैं, तोहार लड़के तो बड़वार होई गए, तू क्या का खाई ले जा? काहे? हमार लड़के बड़वार होई गए तो वे नहीं खाई जानते का? तोहार छोटवार है तो तोर खाई जाना तो हमार नहीं खाई जानती? एक काम कर अम्मा, आधा एका दे दे, आधा हमें दे दे, बातें खत्म हुई। नहीं हमसे लड़ाई करी कि बड़की दीदी कुल उठाए ले गई। अरे बहिनी, दोनों लड़ाओ ना, इतना दिन पे साथे भाई हुए तब दोनों जनी लड़ाई लागत है। कहाँ रोज यहाँ साथे में हुआ क्यों? ठीक बा, दोनों जनी दे दे, टेंशन ना लियो, जाओ ले गोझिया खाई लियो, जाओ हाली से खाना खाई लियो और फिर तैयार हुओ। ठीक बा अम्मा, लाओ खाई ले। अरे अम्मा, कहे ना आए पारन में ना भौजी, काव काव गोझिया में डाले, इतना नीक बना बा गोझियावा। जीव कहा था कि कुल गोझियावा हम ही खाए लिए, इतना नीक बनाई है। अच्छा, इतना नीक बनाई दिया बा, हमहू तो खाए रहन। और ऐसा हमेशा बनावत ही। अच्छा बच्ची, तो कहती, और भौजी साड़ी लेके आ रही दोनों जनी खाती, और वनहु दोनों जनी खाती ला रही, तो वही दोनों जनी अइबे नहीं की, तो तोरे दो जनी अपन पहिर लियो, दो जन का धरा रही जौन रही। नहीं तो पहिर के जाबू तैया वही, ना पहिर के जाबू तैया वही, तार बूढ़ा कहिया हुआ पंचमे खाए रही, खाए गई रही, अब का लगता वो नहीं पाई, नैहरे की है हुआ था, अब पहिरे बलाई थी। ए छोटकी, छोटकी। का हुआ अम्मा? ए बच्चा, तनका सड़िया ले आओ, दे दे, दोनों मिली पहिन लिए तो। ठीक, अम्मा लाई थी। हले अम्मा, ये धई के चली जाई थी, जौन दोनों दीदी के पसंद आई, जौन ले ली है। और दुई साड़ी भाई दीदी धई दिया, दोनों जनी खैती धई दी था, और एक साड़ी तू ले ली, एक साड़ी हम ले लिया भाई। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा। सड़िया तो कुल नीक बाटे, मना कहा तो कुल लेके चली जाई, एका जनिक ना दियाई। देख बच्ची, तोका कौन सड़िया पसंद बा? अब बड़की बच्ची तहू देख ले, देख जौन पसंद बा जौन ले ले। अम्मा, हमें वह हरियर की पसंद बा, हमें वह दे दे, वह पहिर लियाई। अब यह देख लियो बड़की दीदी, जौन हमें पसंद आए वह तुहू पसंद कई लिहू। ई तो अच्छी बात नहीं है, हम तो यह सड़िया लेबे। और मम्मी की तू चाहे जौन पसंद कई लियो, वैसे तो हमार मना कहा था कुल ले ली, लेकिन अब का बताई, उन्हों दोनों दीदी खाती धरा है, नहीं बड़की भौजी कही है कि हो हमार नंदिया बड़ी ललचही ही ना, हम कुल लेके चली जाई, हम ही ये सड़िया लेबे। अब एक बाजार दूसरे जौन पसंद करे को कई लियो। देखा थे माई, ये हर चीज में टांग अड़ावत है, अपन से हमसे हो जाई झगड़ा। अरे बच्ची, झगड़ा वगैरह ना कर, जवन लेक बा जवन अच्छा दूसरे पसंद कइले, कुल सड़िया तो नीक बा। देख माई, हमरे कुल कलर का साड़ी बा, हमें उहे पसंद बा। अब यनिका जिद बा तो हमरो जिद बा, पहले हम तो पसंद किया, पहले काहे नहीं बोली? नहीं, हम इहे लेबै, ऐसे तू पहले वो करत रही। हाँ, बड़ी हो बा, बड़ी हो बहुत फायदा उठावत हो। जवन हमें पसंद आई उहे तू पसंद कर लेबो। हैं, हम ये साड़ी लेबो और एको हम नहीं लेबो। अगर चंपा तू ये साड़ी लेबो तो यह साड़ी हमहू लेब। देखिए बा आज के का जीत हुअत बा, हम ही लेब, चाहे जवन कह लियो तू। बड़की दीदी देख लियो, लड़ाओ ना हमसे, हम ई सड़िया ले ली तब चाहे जवन तू ले लियो, जानी कि नहीं? अरे तू ही चाहे जवन ले लियो, पहले हम ही पसंद किया ना, ना बाद में तू कहियो है। अब तू ही चाहे जवन ले लियो, हम लेब तो यही लेब। हाँ तो हमहू इहे सड़िया लेब, जाओ। तोहार जिद बा तो हमारा जिद रही, और एको नहीं लेब। अरे बहिनी, दोनों मिली लड़ाई ना कर। अच्छा ठीक बाटे, हम फिर कहिए में की सड़िया ले आई तो ठीक है, दोनों मिली एक में की ले लो, लड़ाई ना करो। कुछ भी हो जाए अम्मा, लेब तो हम ही साड़ी लेब, फिर कहिए लेब। पहले हम बोले रहन, पहले हम। नहीं मनबे ते? कहूँ नहीं मनबे? हम नहीं मानब। जब तोर जिद बा तो हमरो जिद रही, तो तोर जिद बा तो हमरो जिद रही, हमहू भी है साड़ी लियब। अरे दादा, रहाई दे, दोनों मिली अपने अपने घरे जाती, ना मारपीट करो, रहाई दे। हे बच्ची, तहीं मान जा बड़की, बड़की तहीं मान जा, हर चीज में सबर करे तो अबकियो सबर कइ ले। अबकी हम नाई करब अम्मा। ये भतार काटो बहुत मोटका भैंसियो बहुत आइड़त ही, हर चीज में जिद बनावत ही, भतार काटो नहीं कहे। हाँ नहीं तो। और तय भतार काटी जुल्फैया, तय नहीं आड़ते, हैं? अबही नहीं तो सुधरे है, वह पहिले जैसन बाटे, जैसे पहिले बाँजत रहे, वैसा अबहियो बाँजत है। अपने अपने घरवाली होई गए, लेकिन तोकरे दिमाग नाई आए। तोरो तो दिमाग नाई आए, तहू तो नाई का ना है, मानत है। अबकी हमरे रिस लाग, हरदइया हम मान जात रहन, सबर कइ लेत रहन, लेकिन अबकी करब नाई, तहार ऐसा हमेशा जिद रहत है। हाँ तो रही, हमेशा रहत रहा और रही, चाहे जौन कइ लियो। अच्छा, जौने चीज हम पसंद करी तो वही तू नजर गड़ाई देती हूँ, कहियो तो हमरे मर्द छिकाई लेबू, हैं? अरे जा, तोहरे मर्द छिकाई ले, तोहरे मर्दा बड़ा नीक बा, हमरे मर्द नाई है। अब चुप रहो, हमरे झिनको पापा के बारे में कुछ ना बोलो तो हम तहार भलाई है। का कइ लेबे, का कइ लेबे त हमार? अब बताओ, और चाही कि शांत होबे? अरे अम्मा, अरे अम्मा, देख अम्मा को तेरा घुस के मारे थी। तो बचावे ना आए होते तो अपने बड़की बेटे के पीछे करे थे। हम तेरे घरे अब हम कहियो ना आए, कहियो। हे बच्ची, हे छोड़ दे, छोड़ दे, अपना मार छोड़, छोड़ ना, हम तो कर दिया तू खींच कर। तो कह दे अम्मा, हम सब बजी है ना, हाँ ना, ये सब पई हैं। अरे दादा, हे दोनों जीजी का करत है तोहरे दू जनी? तोहरे सब जनी तो आपस में मरी कटी जात हो, अपने अपने घर वाली होई गई तबो तोहन का आदत नाई सुधरत है। अबही वह बचपना वाला काम करत हो।